का सो? ससुर जी। अरे यार, कहाँ रहि गया? एको दिन नहीं आए हुआ है, दुइये लोग तो दिखात बाटे। आवत आए सर जी, होन। सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ रहि गया हो? हमार बकरी चिल्लात रही गाँव में। हाँ। अरे यार। कौनो बकरवा ना रही, करिए, करिए रही तू। का करी सर जी, लेट होत रहा। अच्छा, चला ठीक है, चला हाजिर बोला अपन अपन। लल्लू, तू खड़ा है। हम सर फिरे बिगड़े हुए ना। लल्लू राम। आयो सर। अरे सर नहीं, यस सर। जी सर जी, वही मतलब समझ ले। Sit down. चलो भल्लू, तुम खड़ा हो। गए सर। हाजिरी बोलो। गए सर। गए सर नहीं, यस सर। बैठ जाओ। झमरी, तुम खड़े हो। लेते जा सर। लेते जा? ये कौन है यार, हाजिरी बोलने की तरीका है यार? यस सर बोला जाए। अच्छा सर जी, हम सोचे लेते सर। अच्छा, बैठ जाओ। Sit down. क्या पढ़े हो तुम लोग? सर जी, हम पढ़े हैं कि आपके गांव में एक बकरी का मर्डर हो चुका है। कौन कर गाड़ी से मरी क्या यार? बुलेट से। यही पढ़ाई होती है तुम्हारे स्कूल में? हाँ सर जी, पेपर में यहाँ लिखा है, पढ़ के आई है। तुम्हारा नाम क्या है? झगरू महतो। अच्छा, तुम्हारा नाम क्या है? लल्लू। लल्लू। और तुम्हारा? हमार नाम बाटे बबलू। चलो बैठ जाओ। तो हाँ यार, झगरू नाम है। हाँ यार। अच्छा। तोहार नाम का यार, तोहार तो झगरू महतो। ते यार, तोहार बड़ा अजीब नाम बा। अरे यार, तू लोग अपना ही बोला था। चला, पहली बात काम वाम करे तू लोग। हाँ सर जी, आज हम चप्पलों में काम करके चला आए। रुक, उसको रुक। अरे बस काम करे, थर थारे। बेइज्जती करावत है साला। कपिए हेराई घर ना। तुम्हारी कॉपी क्या हो गई? हमार बकरिया खाई रस कपिए। कॉपी कहीं? सर जी, हम रखे रहे हैं, गइया में रख दे तो तोड़ ले चली गई। अरे यार, तुम बचे रहे, तुम्हें भी खा जाएगी। अरे। चलो ठीक है, चलो सुनाओ, उत्तर प्रदेश की राजधानी क्या है? लखनऊ, लखनऊ। ननकऊ सर जी, ननकऊ। सारे इसे में खड़ा रहे। बैठ, सारे नहीं तो। आवाज जाता है ना, हम और लोग तुम झूठे नहीं करो होता। गधा, ननकाऊ नहीं, लखनऊ बोला जाता है। हाँ, वही मिस्टेक हो जाता है ना। मिस्टेक हो जाता है। चलो ठीक है, अब भल्लू तुम उठो। भारत की राजधानी क्या है? नई दिल्ली। पुरान दिल्ली सर जी। अरे गधा नहीं था। अरे पुरान दिल्ली, पूरा हमारा बेइज्जती कराए दे है। तुम लोग क्या पढ़ते हो यार? पता नहीं क्या पढ़ के आई है बोकरे, गांव छोड़ के आई हैं, पता नहीं। ये बोकरिन चरावा, पढ़ लिख ना पावे, ठीक है? ठीक है ना? यार मोहब्बत, चला ठीक है। मोहब्बत अजीब सा है यार तू। भारत की राजधानी है नई दिल्ली। सुना था ना? हाँ सर। चल आओ, तू खड़ा हो, झगरू। का पूछे? ई बतावा, बाबर के जन्म कब भा रहन? बंदर। अरे गदहा राम, बंदर नहीं पूछे थे, बाबर के जन्म कब भा रहन? बंदर दिन। बंदर दिन? हाँ। एकदम पागल पगला ही रह गया यार। बैठा तू। ये पढ़ाई जात है? का यार, तो हमारे लग के यार, पढ़े नहीं है का यार तू? आज का ताजा खबर, भट्ठे में आग लग गई, कोयला जल गया। वही सर जी, हम थोड़ा सा आ रहे हैं पेड़ लेके दुकान से। हमरा 1 लाख है, आवत है, बहुत जल्दी आएंगे। अच्छा, पहले इनका जा दें सर जी।